ए बहू, एक लोटा पानी दे तू हो। बहू, अरे लैट्रिन लगब हो। ई बुढ़वा अउर आफत किहे रहत है, हरदम जब देखा तब चोकरत बाटे, हरदम इनकर घाटा बढ़ा रहत है। एकदम जानू भी वाले हैं, रची सजे संवरे नाय देत बाटे, आफत मचाए बाटे। बुढ़ाई में एकदम कलंक है बुढ़ऊ, तू घबड़ा जिन अउर बुढ़ा, रची जमीनी हमरे नाव कइ दे, तब तोहे हम बताइत है। ठेला तू मरिन जाबा, हरदम जानू भी वाले है बाटा। अरे एक लोटा पनिया दे दा हो। अरे ना देबू त भगइये में हो जाई। ए पतोहू। अरे निकल तू न हो बाहरवा। का रर मचाए हा बुढ़ऊ? बुढ़ाई में अउर आफत मचाए बाटा, बैठे ना रहे चुम्मा। अरे बचवा, तोहरो समैया आई। अरे राम हो राम। हाँ, ई कुल ज्यादा ही बकत है। लेत आवा, लेत आवा लोटवा पनिया। अरे तनी। बुढ़ाई में रची शांति बनाए के बैठे रहा करा, कौनो कामे काजे लाग रहा तू, अरे हरदम मचाए रहा। अरे भगवान, अइसन पतोहू केहू के जिन दिहा मालिक। अरे बाप रे बाप। अरे अम्मा बुलावत हइन, का लागत है? कैसन गिर गया, कैसन गिर गया? उठा, उठा, कैसन तोहरे लाज शरम बा कि नहीं? उठा, उठा, कैसन गिर गया? अरे तोहर भला भाई, गिराए दू, ढकेल दू, तो भाई कहत हो कैसन गिर गया, कैसन गिर गया? गिराए ना अम्मा, बाप रे बाप। नहीं गिरत बाहर। अरे हम देखे है, देखत है तू ढकेल दू है। नहीं अम्मा, ढकेले नहीं। अरे जा, जा, तुरहन सब राही गई। अच्छा, जात है, तोहर बाबू पानी लेके आए। ये समय आए, ये समय आए। अरे जा, तोहे समझ में आई जाए, जा। अरे सरवा, आजकल के जमाना बहुत खराब बा। अब तो देखू के लिया एक बाद ही हालत बा। अब का कही जाए? देख के लिया बताऊ, खराब हालत। हाँ, एकदम खराब बा, एकदम खराब बा। जमाना में जरी गया। जमाना जरत ना बा, आग लाग बा, ऐसे कहा तूने। बाबू, पनिया ला। अरे बाप रे बाप। अरे। काव गन्हात बा बुढ़ऊ? अरे बाप रे बाप। अरे बहू। तू एक काम और बढ़ाया। पानी लावे में तो लेट कइ देलू, ले तब जाई निपटि आई। अरे बाप रे बाप। अरे। कहो, हमरान पड़ोसी आई है, हमसे देखत देखत बर्दाश्त नाहीं होता है। बुढ़ऊ कब से चिल्लात हन, "पनिया दे दे, पनिया दे दे।" इतना 36,000 पेंशन पावत हन, ओनही के सहारे तू सबे खात नहात इतने अच्छे से बाटा है। अरे अम्मा, वैसे ढंगलियात रहत हैं, तू देख ना पाऊ। ढकेल दिहू, हम वहीं से देखत रहे। ढकेल दिहू, बूढ़ा रही होतिन तब का करतिन? तोहर सब नेचू नहावन, बूढ़ा रही होतिन त करतिन, बूढ़ा नाई है, हम पड़ोसी नहीं, हमरे लेकिन बर्दाश्त नाई होत है। तब हम आए तोहरे लगे। तू इतनी नतीजा करत हऊ, घरे में सजत बजत हऊ, ये आँख मून लेही ना, ओनही सब बुजुर्ग भाई हऊ तू सब, ऐसा ना पेंशन पावत हन, तोहार सबके आँखी ठप्पा बाई नाई खुले, त जहिया आँख मून ले, ओ दिन तू सबे हलाक हो जाबा, हलाक हो जाबा। नहीं अम्मा, बाबू हमार अपने गिर जात हैं, सेवा करी। ए बहू। का बाबू? अरे उहे गड़झरिया के दवैया लेत आऊ तू ना। अरे बाप रे बाप, आए रस्तवा में फिर तीन दाईं गए हैं। अरे बाप रे बाप। दवाई चाहे? हाँ, लेके आवा, जा लेके आवा। ये तो मरन पीरा लाग बा। अरे जात है। अरे राम। कहाँ बा दवैया? ओए गउआ में धरे है। अरे रानी, दौड़ के जा तू। अरे। इतना हालत खराब बा, हम पड़ोसिन होई, हमसे बर्दाश्त अरे फिर टेसता। जात है, जात। टेसता। अरे फिर तना भाई। है अम्मा। अपने बुढ़ऊ के रेत लिहिन एक रोटी बिने आई है नहीं पद करे। ई बहाना आवत हिन देखे ताके राह चाह बूझे, देखी का होत घरे में। हमार बुढ़ऊ तो हाथे मुँहे भले बाटेन, तब चली आवत हिन पद करे, आई हिन समझावे। लागत बाटे बुढ़ऊ दस्ती में चला जइहें। ला बाबू दवाई खा। अरे बच्चा, अरे कैप्सूलवा ना लाऊ का? उहे कैप्सूलवा त हमें चलावत है। एको दांत बा ना, कुछ बा कैसे ऐसे आकाराम खियाई देत है। अरे बचवा, ऐसे ही सेवा करत रहतू त मेवा मिलत। ई जवन बूढ़ा आई के बोलत रहिन ना, अरे बाबू, लड़किया एकदम खिसिवाए रहत हन, गुस्सा लाग रही तो ऐसे कह देहे। ढकेल ऐसे आके जवन मजा लेत है ना, हमसे बर्दाश्त ना होत है, लेकिन का करी? तो हम मनई देखत है और तेज कहाँ ले लागत है? अरे देखत हऊ, ऐसन ठेले हऊ लागत बा, कमर झंड होई गई बा। अच्छा सोवा, आराम करा 10 मिनट, अबे तोहे आराम होई जाए। रोवा जिन, रोवा जिन, तोहे हम कुछ होई न देब। रोवा जिन, गोड़ फैला के सोवा आराम से। अरे गोजिया धई देता ना। आज हमार बूढ़ा रही होती त ई दसा हमार न बस। राम। अरे बाबू, ऐसन टेंशन जिन ला, कुछ नाई। हम सब तोहार सेवा नाई करत है, अम्मा बिना रोवत है। अरे गुस्सा लाग रही रची, ढकेल देहे त। दवाई डारत है बुढ़ऊ ने, तू औरे परेशान रहा। एकदम तू जीव बिवाइ लिहे बाटा, जौने सोइबे के रखो। पड़ोसी देख लेहीं, चिल्लाए लगिहैं, पेंशनिये फेंशनिये जाए तेल ले। इनके पेंशनिये से बेइज्जती इतना होत बा, इनकर सांसत होई तबे सही बा। नहीं चलाए दे दवाई, बुढ़ऊ पता नहीं खाए। उठा बाबू, खाइ ले। अरे बचवा। उठा जल्दी। अरे बचवा, ऐसे मन बोला बिना बहुत रहत है जान। अरे। उठ के बैठ नहीं पावत बाटा। अरे, पड़ोसी तोहरा दिन आए। पड़ोसी देख के ज्यादा ही चिल्लात है। अरे बोल ले, बोल ले आज। जल्दी जल्दी खाए नहीं आवा। अरे बाप रे बाप, का बनाए हऊ? बड़ा महकीन आवत है। दिखात नाहीं का? अरे बच्चा, कैसन महकत बा यार, ई तो पूरा बदबू अरे आज ज्यादा घिया नाय बाटी। बटवा, ई हम खाब ओब न। ले जा, ले जा, हमसे ओल्हाए न। एम्मा जैसे लागत गमकसीन महकत है। लड़किया रोवाई रोवाई बनाए, कहा था खाबे ने। अरे ले, तू हट जा। नाहीं खाइल बाबू। अरे बाबू, खाइ लेउ ना, छौके है, बहुत बढ़िया फ्राई के है तब। अरे बेटवा, ना खाइ पाई। अरे एक कई कवर खाइ ले। खाता आज पता ही लग जाता है। खा जल्दी जल्दी, मस्त बा ना? खा, हम बैठे थे, खाइ लेबा तबे जाब। खा बुढ़उआ, तोहे पता लग जाए। का भा बाऊ? नीक बा ना? अच्छा, सोइ जा, तोहरे नींद लागत है, सोइ जा, सोइ जा, सोइ जा। गएन बुढ़उआ, सोवे आराम से। भाग जाई, नाहीं तो देखे त कहे, बताइए का दे। ए दादा, तनी चूना दे हो। अरे दादा, काहे सुतत हन इतना लंबी नींद? अरे दादा, अरे हे दादा, तनी चूना दे हो। अरे का करी रे बाऊ के? बाऊ कैसन इतना सुतत हन रे? बाबू, ए बाबू। का बात हो? रतिये हम ना निदिये दवाइये दे दे रहे, नुकसान तो ना कइ देस का? करिए तै पगलाइ गई का रे? तै मार खा दी, अब तै बचबी उचबी नहीं। आय, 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 तै मार खाबी। अरे ना जानत रहे हो, हम दे दे। अरे बुढ़ा उठ जाता है, मरवावत है। ऐसन काहे करियन रे बाबू, नहीं दे लेबी का रे? अरे नहीं, हम ना जानत रहे, हम ना जानत रहे बुढ़ा इतना ज्यादा सोवे लगे। ऐसन बाबू के दवाई, निधि उधि के दवाई जिन दी, अब तो हम मान ले नहीं कि जो बचावत है। हम ना जानत रहे बाबू इतना सोई जाए। हाँ। अरे, अरे, बाबू, उठा, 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 उठा। अरे बाबू, का होई रे? अरे बाबू, बाबू, तोहरे का होई के मर्दी? पानी ले आई हो, पानी ये तो तोहे रतिया में दवाई दे दे सुते वाली। ए, पानी अरे, पानी लिया, पानी लिया, पानी लिया। बुढ़वा में मरवाए से का पानी ले दे। अरे बेटवा। हाँ बाबू, बोला। हम तो रतिया में ऐसे सोवत रहे। ये तो लागत को डामर उमर मिलाए देस का। डामर ना बाबू, निधि के दवाई तोहे दे देस, हम खुद ना समझ पाए, हम तो कामे पर रहे। अरे मोरे बचवा। अरे बाबू। दवाई तो नींद ऊपर से आवत रही, लागत डबल डोज पकड़ ले। अरे बाबू, हमहू ना समझ पाए, तू आज काहे इतना लंबा खर्राटा मारत है यार। ले बुढ़ऊ, जा। अरे बाप, अरे पगला यही क्या? अरे, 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 अरे बाबू, पनिया पियाओ। अरे बचवा। हाँ। एके विदाई कइ दे, नाहीं त हमें मुआइ देई। अब एके विदाई ना बाबू, एके हम मारब, बहु मारब। एके इतना मार के बेहोश करब एके हम। तोहरी दवैया कहाँ रखे? एके तू पहुँचाए दे नइहरे। तो दवैया कहाँ रखे है रे? तो नाहीं त हमें ले बीती बचवा, ले बीती। अब वही दवा। हेलो दोस्तों, हमारा वीडियो आप लोग को कैसा लगा? अगर पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना। और दोस्तों, एक बात याद रखना दोस्तों, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाई गई है, कृपया इसे दिल पे ना लें। और केउ भी जने के साथ ऐसा कभी मत करना। ऐसा बिल्कुल भी ना करें दोस्तों अपने सास ससुर के साथ। बाय दोस्तों, बाय।